प्रधान भैया, ये बताओ, अब तोहरे सबके राज में है, यह कुल हुआ है, हमार लड़िकवा है जौन वैसे बिना कहूँ ना काम करे, ना धाम करे, कहूँ बेरोजगार घूमत है बाबू प्रधान, वका कहूँ लगाए देते हैं। तब अब बताओ भैया, हम का करी, आए? प्रधानी प्रधानी जीते के बड़ा बवाल हो जाते बाबू। अब वही वादे नहीं गए ना गोंडा, तो स्कूल मिले, वह कहे लगे, "भैया, हमरे लड़को कहूँ जुगाड़ लगाई दियो, शिक्षा मित्र या कौनो कहूँ कर दियो।" यादव चच्चा मिले वहीं परसों, उनहू यह बात कहे कि भैया, प्रधनिया जो जीत गयो, तुका जिताए दिया न, तो कहूँ हमरे लड़कवा के यहाँ सेट कर दियो, लगाई दियो। अब बताओ, हम केका केका काव करी, आए? केका केका कहाँ लगाई दी? नाहीं तो प्रधान भैया, तोहरे ऊपर विश्वास रहा, तब्बे तो हमरे लोग भैया अपन जाना तो मेहनत किहन, तुहका जिताए दिहन। आए बाबू, विश्वास रहा कि कहूँ लड़के वालन के यहाँ काम धाम लगवाए देबो, मेहनत मजूरी कहूँ करिहें बाबू। आए, अब भैया, अब बताओ का करी? तोहरे लोग यकीन मानो कि जब से हम प्रधानी भएन, वो पुरान वाले प्रधान है, तब उनसे तोहरे लोग कुछ नहीं कह रहे हो कि हमें हियाँ लगवाए दियो, हमें हुआँ लगवाए दियो। अब जब से तोहरे लोग जिताए का दियो वोट दे के, तब से बिल्कुल एकदम दुआरा गोड़े डारत हो। नहीं तो बात का समझा करो, जब कहूँ जर जुगाड़ लागी तो हम तुरंते बतेबे भैया। और नहीं तो बाबू, अब यह प्रधानी जो दिहो है, यह तोहरे लोग ले लियो और हम छोड़ दे मौजा, तोहरे लोग अपन चलाओ राजकाज ले लियो और का। हाँ, अबहीं भैया जानत ना साल ना 6 महीना जीते भो, तो कहाँ इतना हम नौकरी पैदा कर लेबे? नाही प्रधान भैया, तो अब यह में ना करो बाबू। अब देखो, जीते के बाद में ऐसे प्रधान भैया, अब तू जब यह में गिरगिट घर रंग बदलबो, तो अब का होई भैया? अब यह में तो नाई रंग बदले के चाही। तो अब चाहे जौन समझ लो भैया, अब और का करी, अब चाहे गिरगिट घर रंग बदली तो चाहे जौन करी, और का। कौनो बात नहीं प्रधान भैया, फिर 5 सलिया बदिया इलेक्शनवा आई, तब फिर आखिर हमरे लोग के लगाइबो दौड़ के बाबू, दिहो अटवा जितायो बाबू आए। नाई भैया, तो हम ई नाई कहते, फिर मौका आई 5 साल बदिया, फिर तोहरे लोग से नी गोड़ हाथ जोड़बे, लेकिन पहले हमरो मजबूरी तो कुछ समझा करो। हाँ, काम, कितना काम पैदा करी, जब सरकार दी तब तो प्रधान दिए हैं, अब जब हुआँ से नहीं, ऊपर से नहीं होता नहीं कोनो काम, कहूँ निकलता नहीं कोनो वैकेंसी, कोनो जगह खाली होता नहीं, तो हम केकरे लड़के कहाँ ले जाई लगाई दे हैं? जे होते पूरा अपन नोचे हो सभे पकड़ के, यही प्रधानी का जीत गए, जीव के बवाल कर लिया ना अपने हम। नाई तो भैया प्रधान, ई बताओ, जई घड़ी तू नाई जीत्यो, तई घड़ी तो कह रहे हो, "काका ई कह दिया, दादा ई कह दिया," और जैसे जीत्यो भैया, तैसे तू यही में रंग बदले लागियो, हाँ? अब तोहरे कौनो बात तुका याद नाई रहेगा कि काव काका से कहना, काव भैया से नहीं कहना। प्रधान भैया, तो वही मिले रहा भैया ठाकुर भैया, तो वही कहा रहे कि गोंडा में यहाँ अबहीं कुछ दिन के पहले ही कौनो निकला रहा, जगह खाली रहा नौकरी चाकरी के। नहीं तो हमार बात सुनो, गोंडा में यहाँ एक जगह मानी थे कि निकला रहा, लेकिन अब भैया एक ठो जगह खाली होत है, ओमहा 50 जने अप्लाई करे लागत हैं, 100 जने अप्लाई करते, जगह एक है और नौकरी ले वाले हजारों जने हैं, तो बताओ का करिए? प्रधान हुआँ तक पहुँचते नहीं हैं और ऊपर से नहीं आदेश आ जाते कि फलाने के लड़के के लगा दे, तो का करी बताओ? कौन मेर करी? वहाँ कौन मेर गाँव घर के, हम बहुत सोची थे कि अपने गाँव घर के लड़कन के यहाँ लगाई, कोई मौजे के लगाई, तुम नाई चलत है हमारे हाथ पाँव, तब का करी बताओ? ऐसे वादे नहीं। एक दिन वो वर्मा भैया मिले, उन्हों दुनिया भर बेइज्जती करा लगे कि अब जीत गयो, तू पहचानते ना हो, चिन्हते ना हो, प्रधान का हो गयो, तोहार रंग ही बदली गयो, बताओ का करी? ठीक है प्रधान भैया, मना होई जौन मेर किहो और का मना होई, लगाओ लड़कियन का कहूँ नौकरी चाकरी, मना होई ना देवाए बाबू। अब तो तोरे हाथे में, अब तो जीत गबे किहो, लेकिन अब हम नाई जाने रहन कि तू जीते के रे बाद में है भैया प्रधान, यह मेर तू गिरगिट घर रंग बदलबो भैया हैं। अगर हम जानित कि तू यह मेर रंग बदलबो, तो हमहू अपने हिसाब से चलित बाबू। अब तो हमसे होइन गवा गलती जौन होए रहा, और का। जाओ भैया प्रधान, खुश रहा और का।